भगबू त धरब। ए मोटू, हे रुका, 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 रुका। का भवा? ए मोटू, तू ना आपन साइकिलिया हमहू के चलावे सिखाई दे। नहीं, हमरे बाबू बिगड़ही। तू जा अपने बाबू वाली साइकिल लेके आवा, त तोका सिखाई दे। अपने वाले सिखाई दे, तब अपने बाबू वाला चलाउब यार। नहीं, नहीं, तू तो बड़ा चालाक है। सोचा था हम तोका अपने साइकिल चलावे सिखाई देई, ओकरे बाद तू गिराए पराए के हमार साइकिल तोड़ डावा। और आपन साइकिल जब चलावे जागा, खूब बढ़िया चलावा। ना टूटे, चलावे जरा सिखाई दे रच के यार। नहीं यार, हमरे बाबू बिगड़त हैं यार। जा तू अपने बाबू वाली साइकिल लेके आवा, तो तोका वही सिखाई देबे। तब तू ना ऐसे घोई घोई चलाउबा। ए, पक्का सिखाई देबा? पक्का। अपने अम्मा कसम खाए कहा। तोहरे अम्मा कसम खाए कहा, तोका साइकिल सिखाई देबे। सिखाई देबा ना? हाँ। चला ठीक बा, हम अब्बे जाते ला, या यहीं खड़ा रहा। हम यहीं खड़ा रहबे। हाँ, अब्बे लेके आवत है। जा। हाँ। अरे खनवा बनाए दे जल्दी, तोरे चक्कर में लेट होइ जाई थे हम। हमरे चक्कर में का लेट हो गया? सुबेरे से उठबा, अउनो पउनो करत रहबा। हमार तो खाना बना, जल्दी से नहाई के आवा, चला खा। बस, बस, ये साइकिल पहुँचली नहीं, तुरंत जात ही नहाई के आवत ही, निकाला तू। हाँ, निकालत ही, आवा जल्दी से। बाबू नहात हैं। अम्मी अंदर है। 1 मिनट, साइकिल गांठ देई हम। साइकिल लइ जाई भाटी, जल्दी सिखावा। सिखाई? हाँ, हाँ। 1 मिनट। तुरंत, तुरंत, तुरंत। गोटा बा। अरे भगवान, ई गोड़ जिन डावा। एकई गोड़वा डावा। अरे राम हो, एकई निकाली, अरे निकाला। बस, अब एक पे गोड़ रखा। अब धीरे धीरे पकड़े बाटी, हाँ। और हल्का हल्का ठेलबाई। हाँ। ओकरे बाद धीरे धीरे आराम आराम पाउवान बन गया। ओकरे बाद एकई गोड़ पटरी के ऊपर धर दे। तब चला जाके? तो चला जाके। चला, ठीक, ठीक। और एक बात, हाँ। आगे के ऊपर विशेष ध्यान, नाही कतौ लड़ भिड़ जाबे ना, हाँ। तहार मुंह तो फाट जाए। चला, चला, ठीक, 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 ठेला, चले? ठेला। हाँ, ठेला। चला। अरे भगवान, अंडलिया सीधा कर, हाँ? हाँ, अच्छा। हाँ। हाँ, चला। चलिए। हाँ, चला। हाँ, चला। हाँ। हाँ, गोड़ रखा। हाँ। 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 हाँ, हाँ, हाँ। हाँ। बस, बस, बस। हाँ। बस, बस, चलाओ ये क्या? चला यार। बस, बस, चलाओ ये क्या? चला, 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 चला। एक नंबर। ओ, भैया, बस, बस। एक नंबर। बस, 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 बस। एक नंबर। खींचे यार, खींचे यार, खींचे यार। अरे, चप्पल गिर जाए। अरे, अरे। भाग, भाग, अरे। भाग गया बस। अरे टिफिनिया तैयार भय, लाओ जल्दी। ले। दाली में नून तेज है। करे सगलिया माय। तोहे तो धोत पोछत रहा, हम का जानी? अरे धोत पोछत तो यहीं रहे हैं। तो का होई गई? का बा हो? अरे, देखत हा, दिन दहाड़े दुआरे साइकिल चोरी होइ जाती है। तोहार बेटौना तो लेके सिखत रहा। चंठुआ? हाँ, चंठुआ। ए ससुर, और देर में देर के हैं यहाँ। ठीक है, जा तू अपन काम देखा, जाते ही हम वैसे साइकिल लेके चला जाब ड्यूटी। कहाँ चला गवा ई लइके साइकिल? हमहू के लेट होत बा। लागत है आज ड्यूटी न जाए पाउब एकरे चक्कर में। पता नहीं कहाँ सीखत हाँ ससुर। वाह, वाह, सीखत सीखत गिरा। पहले चली इनका उठाई, देखी कतौ लाग बीक तो ना आया है। एक, एक। अरे भाई, चाय बनाए देते भाई साहब, चक्कवा निकर के में लगाई देते भाई साहब। टेंशन जिन ले, टेंशन जिन ले, बनाई देते। हमरे बाबू जान यही जान ला बहुत मार मारी, हंडिलिया उंडिलिया कुल टेढ़ होई भाई। अरे जल्दी करा भाई साहब, जल्दी करा। अरे भाई, कहाँ लागे यार, चक्का आगे रहा था। हाँ, हाँ, आगे रहा था लेकिन। रुको यार, टेंशन जिन ले, बनाई दे अब तूने। तू पहाड़े पर से कुदउबे अगर एका, तब एकर चक्का न निकले। एक नंबर। चक्का लग गया, गया ला। बस, बस। ऐसे चल भाई करे, ऐसे। हाँ, हाँ, चला खड़ी कर। हाँ। कैसे रे? ई का बा? चक्का निकल गई बाबू, और हाथ ले भाई बैठे में। कतौ लागो तो ना तोहरे? नहीं लाग, नहीं कतौ। तोहरे ना लाग ना? हाँ, हाँ। के सिखावत रहा? मोटू। मोटू सिखावत रहा। ए, भैया? आवा, एमू आवा, निकल गया। चाचा, हाँ। नमस्ते। नमस्ते। ई कैसे सिखावत रहा? कैंची सिखावत रहन, कैंची। कैंची? कैंची सिखावत रहे? हाँ। कैंची सिखावत रहे? कैंची सिखावत रहे? भाग यहाँ से। भाग। चलो बाबू, तू अगवा पकड़ा, हम पीछे वाला चली बनवावे। के कहे तोका साइकिल ले आवे? साइकिल ले आवे के कहे? मोटुआ कहे सा। मोटुआ, मोटुआ कहे। अब कामे ना जाई, कामे ना जाई, बोल कैसे जाब हम? बोल कैसे जाब हम? हम का जानत रहे टूट जाएगा। टूट जाए, टूट जाए, हम यही बिना ना छुए देत रहे, रोके रहे ना। नहीं। हजार बार समझाए, एक जौन तोरे काम के ना बा, ओमन हाथ ना लगाओ, लेकिन ना मनबे, ना मनबे। खड़ा हो, खड़ा हो जल्दी, उठ। चुपचाप घरे भाग के जा, कतौ और दिखाई पड़ा ना, और लतियाउब तोका। भाग जल्दी घरे। होई गया बेड़ा गर्क। चली पहले एका बनवाई। भाई मुसीबत सारे के। एक से एक मुसीबत तंगबो न करे। फुसई निपोरी। रज गलती होइगी, हैंडल टेढ़ होइगी, साइकिल के चक्का निकल गई, तो हमका पेल देन जना, उनकर हम गांड तोड़ दी रहे थे ना, तेजी हमका मारे ना। कोनो दिन मूड खराब होए ना, सोवत रही ने, अखिया में अंगुरी अंगुरी चोक दे, बनराई नहीं, तबई ठीक रही, फुसई निपोरी, जौने दिन गुस्सा लागे, वही दिन इनका हम निपटाई दे, बताई देत बाटी। यहाँ बहुत तेज मार खराब बाटी का जान ला। का है? और जब बोलो जी, दिमाग ये खराब करे, फुसई निपोरी समझाए ले, बताए देत बाटे हम। अच्छा बताओ रे, फुसई निपोरी तोर का लागत है? तो लगी है जब लगी है, हमका का पता का लागत है? अपने बाप पे कैसे कहा जात है? का करे कहीं ने? रथ का हैंडल टेढ़ हो, साइकिल के चक्का निकल गई है, मारे ना है ना हमका। और अपना दिन भर साइकिल ले गायब रही, सबेरे गवा, संझा के लौटी, उनका को कुछ नहीं कहता है। हमरा सिखाई बिना साइकिल ले गए, मारे ना, ऊपर से गरियबो करे ना। करे अच्छा, घूमे जाथन कि जाथन कामे पे? अब तय कहत है कि हैंडल रच के टेढ़ हो, चक्का बताओ, हैंडल टेढ़ हो, चक्का निकल बहरे चला गए, आ तू कहत है जौना कि रच के, अबे तो रच चला गया है। हाँ, फिर उनका अब समझाए हूँ ना, जौन दिन मूड खराब हो ना, दिन निपटाई देब उनका, हम बता देत बाटी। का तोका हम समझावे के, का उनका हम बताई? का भा? का भा? या का बस तोका फुसई निपोरी कहा। फुसई निपोरी? ए, ए, ए। असल नहीं के 1000 रुपया घुसरवाए दे हा मन, अबे फुसई निपोरी बनवाता। आज के दिहाड़ी जौन के गबे भे, मिले 500 रुपया, खर्च होई 1000 रुपया। आमदनी अठन्नी, खर्चा रुपया। गलती करी, ऊपर से जौन है कि उल्टा सीधा बोलबो करी। नहीं नौटंकी। बोला ना जा तोके नाजायज फायदा उठाए हैं। ले जाओ का धरा। आज के दिहाड़ी के। साइकिलिया? साइकिलिया तो निपोर देहेन। देख क्या यही बने, बिहान मिले अब। जही लेके आई ही, कह दिहा। कमाई धरे होई ही ना। जौन बची खुची रहे ना, उहो निपोर देंगे। ई तो बात सही कहा था। तोहन जाए लेके आ। इनके ऊपर तनके विश्वास ना है। बिहान में लेके आ। और चुपचाप नहा धो के खाना खा ले। जब देखा तब अपनो मारते रही। अगर हम कह देब कि हमहू मारत, तब हमका और मारत। एक काम करी, साइकिल लेके घरे ना जाई, नहीं त चंठुआ के लाग बा चस्का साइकिल सीखे के। या 1000 रुपया तो एक बार घुसेर देहे यहाँ, दइ के आवत ही अबहीं। एका यहीं खड़ी कइ दी, घरे जाई, नहाई धोई, खाई पी, और टिफिन लेके आई, यहीं साइकिल उठा के चला जाई, इहे ठीक रहे। कहते भैया, साइकिलिया यहीं खड़ी के है, यहीं। अबहीं आवत ही, लेके जाबे। ठीक है, ले जाए अबहीं। ठीक। है। जय राम। कहाँ गए? ए चमक देई। खाना बन गया है? हाँ, खाना बन गया। एक काम करा, फट से खाना निकाल दे, हम खाई ली और हमार टिफिन पैक कर दे, हम तुरंत निकलब। ठीक है, लेके आओ तो। जल्दी आओ। आय, ई तो फुसई बड़वा साइकिल है। इनकरे खिए केस खड़ी है। ओ हो हो हो, लागत हमरे डर के मारे खड़ी करे हन का है? रुका, पहिले ले चली चलाई, तब जौन हो देखा जाए। कैसो? अरे, हमरे बाबू मंगाए हैं, ले जाते हैं कामे। ले जा भैया, ले जा, तोहार बाबू कहे हाँ तो ले जा। खाए वाले कुछ कम तो नहीं पाए? नहीं, नहीं, कुछ कम नहीं है, पेट भर गया है। साइकिलिया? साइकिलिया उन्हें भोले खिया धाई दीन, हम कहे हियाँ ले आओ तो वहीं फिर इनके चस्का दाबे है। हाँ, ये तो बात सही कहता है। अब चलते हैं उन्हें खिया से लेके वैसे सीधा निकल जा। ठीक है, ठीक। भैया, मैं साइकिलिया? तोहार लड़कियो तो भैया ले गए है। लड़कियो ले गए? हाँ। ले। जौने डर के मारा हियाँ खड़ी कीन रहे, आखिर उहे होई गए। कौन उनके भैया? ए, अमृत गए न भैया लेके। ठीक है, चलते ही देख लिए इनका। हाँ, देख ले। ससुर जौना। जल्दी मिल जाए साइकिल, फट से जाओ ना, हम चल दी। ए भैया, हमार बेटौना देखान का, चंठुआ। चंठुआ? हाँ, हाँ, हाँ। अरे अबे, ऐसे जात बा, जवन तेजी साइकिल ले जात बा, का बताई भैया। अरे, कहूँ एक्सीडेंट वगैरह हो जाए, का होए? बहुत तेजी साइकिल ले जात बाटे। अबे, तो सीखा तो है ना वो। अरे, जवन तेजी ले गया, का बताई, हमरे सामने से लग गया है। ठीक है, ठीक है, एम गए ना? अरे, एम हो गया भाई, अबे तो जैसे जाते यहाँ है। ठीक, ठीक। क्या देखा, चंटू सार साइकिल चलावत है। हाँ। हमार बेटौना देखान का? हाँ, यही गवा है। एहू का है ना? हाँ। जानतो, जौन कल बरतिया में पियरकी लड़की ना रही, हाँ, हाँ। यही है। अच्छा, लाइन मार तो इसका तो का? हाँ यार। यार, हम एक पटाए रहे, लेकिन नंबर ना दे पाए ओका। अरे यार, बहुत मस्त लड़की रही। अरे, हे बे चंटुआ साइकिल चलावे लाग, देख तो। हाँ यार। अपने सुबह को सीख ही नहीं पाए। अरे यार, चला अब अपने से साइकिल सीखा जाए, अबे तक सीख ना पाए। हाँ यार, इतना बड़ा बड़ा हो गया ना। यार। ए बेटवा, चंटुआ देखान का? हाँ बे, ऐसे काका के बहुत तेज गा साइकिल है, जैसे एरोप्लेन चलावत है। एम हुआ है? हाँ। अच्छा, ये बताओ, कै बजे था? बज गए 10:30। 10:30। ठीक है, जा। इनका ससुर का का करी? इनके चलते कालो नागब है, अब अजुओ। आवे दे इनका घरे, तब इनका हम बताई थे। इनके धुर्रा न बिगाड़ दीन, हमरो नाम हुसैन आए। ए ससुर, अजीरन कैले हैं। अजुए जौना इनके ना, अगर मिल जइहैं तो निपोरिन देब धई के। का रे, ए चमक दैया। ससुर जौना, जिए कबाहत हो गया। का हुआ चिल्लाता है? ले जाए का रखा। का बा, कैसे लौट गया? अरे का करी न लौटि आई तो। जौने डर के मारा भोले खिया खड़ी कीन रहे साइकिल, आखिर उहे होई गई। उहुँ से लेके साइकिल गायब होई गई। का? उहुँ से लेके गायब होई गई बा? हाँ भाई, उहुँ से लेके भाग गए। भला बतावा, पूरा गाँव दौड़े है। जे जौने में बताए, "हे भैया, हमार बेटौना कहाँ गए?" ओमू गा है, ओमू गा है। पूरा गाँव। पता ना कहाँ लुकी होई गया है। 2 दिन से नागा होत बा कामे। तो सही कहा था, 2 दिन से। अच्छा बताओ, कैसे ही सुधरे? अजुए सुधारब हम। अजुए, तू जा अंदर तो बताई। अजुए इनका हम ठौरू कई देबे। या तो ये अपन आदत सुधार लेइहैं, या तो साइकिल चलाउब छोड़ देइहैं। के ससुर के। बाबू सोवत हैं, सोवै देई, नाहीं तो वहीं जाग जाई ने, बहुत मार मारी। एक काम करी, गत्ते से चली कतौ लुकाई जाई। हाँ। हैं? साइकिल? चंटुआ आएगी का? कब आएगी? का रे? का रे? का बा? चंटुआ है का? हम नहीं जाने। ए, तो साइकिलिया के लेके आए? आए होए, खत्म होए। ए, तो कहाँ बा? बोलाओ। तहरे हमहू तो सोवत रहे, हमका का पता है? एक मिनट, इनका हम बोलाई थे। चंटू, ए बेटा चंटू, ए कहाँ बाटे यार राजू, अउब्या? अरे सुना, कुछ काम बा तोहसे। ई सार फुसैया हमका बहकाए के बोलावत आए, पटकाई मारे हमका। चाहे जौन हो जाए, जाब ना हम, जाब ना, चाहे जौन हो जाए। ऐसे निकले उ, इतना बड़ा कांड किहे है, तो तोहरे ऐसे चंटू बेटवा कहे से निकल गया? सही कहा दिया है, ऐसे निकले। अब देखा हम बोलावत है। हाँ, बोलावा, देखी तो। ए चंटू बेटवा, ए राजू, देखा, तू साइकिल चलावे सीख गा हा, तो अब हमार साइकिल कब तक चलउब्या? आवा, हम तोहका नई साइकिल चल के पट्टी में देवाई दी। जल्दी आवा। हाँ, साइकिल देवाई है? हम तो सोची मारा भी न बोलावत है। साइकिल देवाई है हमरे बाबू। रुका भाई, तब तो जाना पड़ेगा। हाँ, आइए बाबू। वाह, वाह, निकला है। आवा, आवा, आवा। आवा, आवा। बाबू, हाँ। जल्दी चला पट्टी, हमका ना रेंजर साइकिल देवा, जौन में ऊ लाग रहा था, स्टीयरिंग बैठे के बाद ऐसे, ऐसे, ऐसे वाला। ऐसे, ऐसे वाला ना? हाँ, हाँ। ऐसे, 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 ऐसे वाला। हाँ। ई बताओ, 2 दिन से तोरे कारण हम नौकरी पे ना जा पावत ही, हमार काम छूट जाता है। बताओ, साइकिल लेके काहे जात है? काहे जात है, बताओ? पहले दिन एक गबरे से सिखाई और दूसरे दिन एक गबरे हाथ साफ कराई। हाथ साफ करे? हाथ साफ करे? अब सारे हम तो कसम अरे, अब ओके लड़की का मार दूंगा। मार दो। इनका ससुर के हाँ, नहीं, छोड़। अरे, का छोड़? हैं। साइकिल लेबे? साइकिल लेबे? अरे, सब लड़के के सब खोता छोड़ता है। फिर लग जाबे। बहुत मार दिया। रुक जा, रुक जा। साइकिल लेबे फिर से? कान पकड़, कान पकड़ के उठ बैठ, उठ बैठ कान पकड़ के। बोले जा कि अब साइकिल न छुए। अब साइकिल ना छुए। अब साइकिल ना छुए। हाँ, बस करा, जा खा पिया। सर नहीं के मारे यहाँ एकदम दिमाग खराब किहे। तोहका डरवावे चाहे, तू तो एक लड़का के गटई का बताओ, पर जिए नहीं देबा तू। ए, इतना कसाई ना है कि जिए नहीं देबे। गटई खूब धक दाबे रहा, छोड़ाए न होई, तुझे तो नहीं लेता। कितना जोर या दबाई दी। छोड़ाए नहीं? छोड़ाए ना है। पसीना होई तो छोड़ा, छोड़ा। हाँ, पसीना होई। अपने पसीना होई के मारत, मारत। बताओ तन की डरवाए है। नहीं, 2 दिन से नुकसान ना होत बा। अरे नुकसान होत बा, लड़के है नहीं चला के चलावे। हाँ, तो इतना डांट मार, जाए जा। जाए, जाए। जा, देखा कहाँ गए। खाना पीना दे उनका। अब हमार हियाँ रहब ठीक नाहीं है। हियाँ अगर रहबे, साइकिल चलावे के ना मिले। अगर गलती से छू ले साइकिल, फुसैया सार बहुत मार मारे, जैसे आज मारे सार। एक काम करत ही, चला जात ही नाना किहाँ। वही खूब साइकिल चलाब, हुआँ केउ रोकबो न करे, केउ मरबो न करे। हाँ, अजुवई जाब नाना किहाँ हम अजुवई। अब्बे नहाए धोए तुरंत ही जाब भैया। अरे, साइकिल ये तो हमरे मामा वाली ही बा, एक नंबर के, एक नंबर के। लेकिन मामा वामा सब कहाँ गए? केउ दिखात नाहीं है। रुका, नानी के बुलाई, नानी के, नानी, ए नानी। का भैया? नानी पा लागी। बना रहा बेटवा, खूब सुखी से रहा, खूब पढ़ा लिखा, खूब साहेब बना। का तई नानी? हाँ। कहाँ गए मामा उमा? मामा तोहार गए हैं प्रधान किहाँ, उनकर तबीयत खराब बा। नानी तब हम जाई प्रधान किहाँ? अरे का जाबा, जा तो यहाँ। हम प्रधान के देख आइए हमने। जा देख आवा फिर। हे नानी। हाँ। हाउ साइकिल की ले जाई? अरे चलाई लेबे तो वैसे ले जाबा। अब चलावे लागे नानी, अब चलावे लागे। चलावे लागे तब लेके जा बेटा। हाँ, जात ही तो। हाँ, जा। कहो भैया। हाँ? का बतान तोहरे बाबू के? कहन ले जे सेवा पानी करा बस। कहो भैया, अपने बाबू कहाँ दवाइया करावत रहा है? यही प्रतापगढ़ सरकारी अस्पतालिया में। देखा बेटवा, हमार बात माना, तनका दिखा लखनऊ पीजीआई में। हमरे समधू कैसे सांस फूले वाली बीमारी है, तो उनका आराम होइ गया, दिखाए तो। अरे हट जा, जा, ओ साइकिल में ब्रेक ना आइबे। अरे सारे चंटुआ, प्रधान जी वैसे में मार रहे हैं, तो सारे साइकिलिया उनकरे गटई चढ़ाई के, तो उनका जान से मार डारे। एक काम करा, पहले का मारा सारे के।